हे अम्मा, कहाँ पहुँचेन सबे? पहुँचा हन, नहरिया पा हन। दीदी के हम तैयार कइ दे हई। अब तैयार करा दुनो जनी और निकारा जवन देवे। ओ तो छनछनात हइन, कहत हइन हम ससुरे ना जाबई। अरे बाप रे, कैसे न जइहीं? अब वो मनते नहीं हैं, हम तो कहे दो चार दिन रहा दे। जाए दे, चली जइहीं, ठीके रहे ना, हमरउ से जीव छूटे। का तोहार जीव बान्हा बा का? चली जइहीं, जीव छूटे। आवत हन अबे मनाउ, दो चार दिन के फेर देइहीं तो ठीके रहे। हमार ससुरे बिल्कुल जाए के मन नाई ना भाभी, अब मम्मी जबरदस्ती करत यहाँ जाए बरे। का भुनुन भुनुन करे हू? ए भाभी। का? हम ससुरे ना जाबई, हमारे ससुराल में बहुत काम करवावत ही। जितना तू अति करे हऊ ना, उहाँ कुल निकले, गोड़ हेर करा। जिन भेजा भाभी, तोरे गोड़े गिनत ही। तू आपन गोड़ हेर करा, हमरे गोड़े जिन गिरे। तू जात एक दइया, तो हम ई रंगना उंगना का लगावत कि हाँ, रहाई दा, गोड़ खराब हो जाए मार। हाँ, तो सास का कही? अरे मोरी माई रे, इतना मोट के लगाऊ? चुप, मुंह बंद करके बैठी रहे। का भा हो? ए बड़की भाभी। का? हमें ससुरे ना जाए, काहे हमरे उहाँ बहुत काम करवावत हिन। रोज रोज नाश्ता सबेरे 4 बजे उठाए के ससुरे ना जाबू, यहीं रहबू? नहीं। जे पैदा भा बा, बिटिया के जन्म जे पाए बा, उ ससुरे जाए, चाहे जवन हो जाए। चला। तो ओका सबके कितना जल्दी जल्दी लगा है, धाय के चूड़ी पहिनावत के धाय रंगना लगावत यहाँ। अरे प्यार से पहिनावा। मोबाइल तोहार ना छुटाई, जब देखा तब मोबाइल लेहे रहबू। और का जनी वो फोन ओन करई तो रास्ता भटक जाई तो। यहाँ जाबन करही, रास्ता भटक जाई, हो टेंशन बतोरे। अरे बड़ी कले बाज है इन्हें। भतारे के लगे सोवई बिदा तैयार रहीन, लेकिन जइहीं न जांगर चट्टी। हाँ, भतारे के लगे सोई जाब, लेकिन काम ना करब हम। अच्छा। हाँ, तो वहाँ सबके इतना जल्दी जल्दी बा कि चूड़ी पहिनाई मारत या कि रंगना लगाई मारत या जल्दी जल्दी। तो का करबू, जिंदगी भर हमरे से कपारे पर रहबू का? सोचत या जल्दी ननदिया जाए, हमार सबके राज आवे, ऐस करी। और का करब? तै धीरे बोले सीखा, उहाँ रच के देह में मारी। ऐसे जिन बोलू, सब कहे कौआ हकनी है। दू दू जने रहनी है, सिखवाए हैं। और ई का लंका दहन की ना, दू ठे चुरुक्की, जैसे पाकिस्तान के बॉर्डर। ई ना, ई जौनपुर या इलाहाबाद या। अरे बाप रे। हाँ। लेहे रहा, वही टांग लू भतारे के अपने। दीदी, कहाँ पहुँचे नु सभी? ई का तू जलेबी छानत हू भाई? ए, हमार ना गोड़ खराब कर देत बाटिन। ऐसे हाथ में अपने घर नहीं उठाओ। तो कैसे हमरे गोड़ में रंगना लगावत जाई? तू ही ले बैठ। लागत है कि जना हमारा बियाह होता है। तू ऐसे ठीक हऊ, तू जात एक दइया तो हम मंगाऊ जैसे के यादो रखबू तू। बताओ, तू नाउन बनी, तू तो कन्ने के डाई दे दू चार रुपया। अरे तू का डलबू, जाओ। ए भाभी, हम जिन जाए देना, हम अब घर में बंद कर दो ना, ना हमें लियाई ना जाई पाऊँ। हाँ देखा, आ टेम्पू आई है। अंदर जा, अंदर जा। हम ना जाब ससुरे। भागा, भागा, अंदर जा, जल्दी भागा, सब देख लिए। चला हो, चला, पानी उनी लिया, आई गया ना हमारे। अंदर आवा। टेम्पू से आई हैं। और का, BMW से ही। ठीक भैया, बस अब जात है, तैयार हो जाए, लिया के आवत है, तोहें एक जगह जाए, दुई जगह जाए। चला भाई, कैसे फट से विदाई हो जाते, तो निकल। भैया, बड़ा जल्दी आ गया। आय क्या गए, जल्दी से विदाई करावा, वहाँ टेम्पू वाला खड़ा बा, ओके कतौ जाए के बाटे, दूसर भाड़ा लेबा। तै फट से विदाई करा जा। करावत है। एमे का साड़ी उड़ी बा? मिठाई बा, साड़ी बाटे, ले जा। ओ ससुर खड़ा हन ना कि टाइम निकाल के चली विदाई करावे। अब गाड़ी के बांध बांधे हन हमरे। कहूँ जल्दी करा, जल्दी करा। तैयार भई कि ना, चला देखा। अरे रंगना उंगना तो लगाए दे दे। ए दीदी। हाँ। नहीं ना। बहुत गई हैं। वो तो लान हन। उड़ावा, उड़ावा। मम्मी। अब हंस धोखा बाबा जिन, चला। अरे हमें बिना नाई रोवत है कि हम इहाँ जाए पड़ते, हम तो अभी रोते, हमें 4 बजे रात उठ के खाना बनावे पड़ते, पूरे घर के साड़ी, ब्लाउज, साया, सब कपड़ा धोवावत हिन। उहाँ तोहार दोनों भौजी त रही ही ने कि तोहे कुल के करा करावा मिले। पहले नीचे चला। ठीक बा, आवा। बहुत खूब ऐश करू, चला अब तोहार ऐश निकले उहाँ। अरे चक्कर आवत बेन के। भाभी। हमें लागत साल भर एक प्यार इनकर आजा ही उमड़ा बा। कुछ ना उमड़ा बा। हाँ। मम्मी, ससुर में बहुत काम पड़त, जिन जाए हम जाते घर में सो आई। अरे तो ये रीति रिवाज जवन चलब का करबे, बिटिया राखे रहब जिंदगी भर ही। जाओ, नहीं लेट होता टाइम। जा, हम दो चार महीने में बुला लेबे तुरंत ही। ससुरवा 4 बजे रतिया चहिया मांगत है मोरी मम्मी। तो का भा, उठ के दई दिहू ना, छर तो हूँ तो हमसे को बिवाए रहू। और जाना तुम काम उम नाई कइ पाए तब वो मैं भेजत हिया। और मुँह तोपला, आई हन गाँव देश का आदमी आना ही, चला। अरे भाभी। ए बाप रे। ए! भाभी, हमको ज्यादा परेशान कर रही है, बिना भयंकर मया ज्यादा आवत है। अच्छा। हाँ, ठीक बा। हाँ, जा। अरे छोटकी भाभी। हाँ, अरे मेरी माई तो कनवा नवा कुल नोच इतना दिन ना तोहर प्यार देखान भाभी, भाभी के प्रति। हाँ। हम केहू के मुँह माया नाहीं रोवत है, काम करे के पड़े। जा ले जा, जा बैठावा, जा। जांगर फैले उहाँ। चला, चला, जल्दी करा, जल्दी करा। ए भाभी, हमरे मनसेधुआ जौन दुइ सेट कपड़वा सिलाए रहू रे, दइ दा। ले। का हो, धरे हऊ? धरे हत गऊ ने। हाँ, धरे, अरे, एक इनका भतार चिंता धरे बा। और माने पलिसिया वाली जौन 180 रुपया खरीदे रहू वाला। नाही, उ नाही धरे है, हम न लेब का? नाही, हम अपन लइका हूँ। चला, मुँह तोप ले। चला। कुल धरा बाटे, जा। का अम्मी, कैसन छछन्नी बिटी के पैदा करे हऊ? जा कह दे सराऊ, यही नाटक करत हऊ, तुम कैसे रहबू, कह दे। सास घास छोलवावत है 4 बजे रात में। जाओ, खाना बनाओ बस, और कुछ जिन करूँ। चला, बस करा, बस करा। अरे, अरे बाप रे, ये बहिनी भेटत है इनके। चला। चला, चला, चला। हम ना जा ससुरे बेटा, हम ससुरे ना जा। बहिनी, एक काम करा, हम जाता ही अंदर, अपन विदा कइले। दुआरे मनई आए हैं, नहीं तो भी नहीं। दिमाग खराब कर देइन एकदम से। लग जा, तू पकड़ के बैठा हो, तू कहन गड़ गया। अरे जब जाए तब त, हैं तो तोहरे। जाबे हम ही रहब अपने घरे, हम बैठ के पाई थी रोज खाए भी ना गरम गरम। उठबो। अरे मम्मी रे। तू रो का करता? चल। अरे अम्मी, हमें बचाई ले। अरे माई, अरे मोरे भाभी। जा अब। नैहरे में जितना सुख पाए मोरे भाभी, ससुरे में सुख नहीं मिले रे मोरे भाभी। हाँ, तो हमरी सबकी नाई सब थोड़ा रहे, जा देवरान जेठान मिली ही तब पता चले। नैहरे में बहुत जांगर चोराए, ससुरे में बहुत काम करे पड़े, 4 बजे रात उठा के फिर खटवाई बर्तन चूल्हा। उ कुल तू देखू, बैठ। भाभी, मम्मी। बैठे, बैठे, बैठे। होइ गयो हो, जाई। अरे मोरे भाभी, हम ना जाबे। हमें रोक ला मम्मी। जल्दी से चल तू, बैठ के। खटखटैया गाड़ी में ना जा पाई, खटखट करे में तंग गिर जाबे। बैठे जल्दी से। ताजम नाती निकल बा, जेठाऊ तो छुई ले बा का हम। ऐसे बोला त हुआ बहाई से। यहाँ वाला आदत ना चले, मुंह बंद कर रहा, चल बैठे। झरिक नाती कह देता हूँ। अरे ना, इधर आउर जा, जल्दी से बैठ। बैठ। मम्मी। हाँ, पी ले मम्मी के ला, पी ले। के जा। मम्मी ओ। चला बस करा, ए बिट्टी, चला। ससुरे में 4 बजे रात खटवाई। अरे। हम जानते ही तू सजनी सत्यानाशी न हो, जबरदस्ती हमको ससुरे भेज दिया। इहाँ के जंगरवा चोराए है, तुम्हें काम आए ना, चला। जा, सीटी में सटा ना रे, बताई देता ही। ऐसे जिन बोल। जिन बोला, जा, मैं जबरदस्ती ससुर भेजत किया, जाए के मन नाहीं तब आऊ। बैठ। खूब जाए के मन बता। हाँ। हाँ। अब भाई से ऐसे बोली। रहो ना, तोरे जीभ ही पंगरा धई देब, जर जाए तोहार जीभ। जा, जा, देखा जा, जा, वही पता चले। हाँ। चला भाई, चला, मम्मी, चला। जल्दी बुलाओ ना। हाँ, हाँ, हाँ। चल जा, निकले। बाय। अरे, हमार मोबाइलिया भाभी। अरे बाप रे, रुक। मोबाइलिया तोरे पर्सिया में रखे हई। अच्छा, रखे हो, कुछ भूले उले नहीं हो? नाही, लिपस्टिक रखे हई, कुल बढ़िया, जो। अच्छा, और फेस पाउडरवा? तोहे तो कुल फेस पाउडर, ओठलाली कुल चल बच जा तू ना। अबे, उन्हें एक दरे और जाए, चला भाई, जल्दी, जल्दी, चला भाई। जा भैया, लइके भागा नहीं। चला जल्दी। बाय बाय का कर दिया? चला, चल, चल, चल। चला, गइन जना जीव छूटा। अरे बाप रे, बड़ी नौटंकी करिन भाई जात का ये तो। टेम्पुआ में से निकल निकल झाँकत, जो बाय। हाँ, चला, गइन जीव छूटा। चला अम्मी, नारद मुनि रही।